हगे के सुख, मरे के दुख। भगवान सबका रोजी नहीं करते। पेट सफा हो तो बड़ा आनंद मिलत है। लाओ, सबका गुड मॉर्निंग भेज दी, काहे से यही टाइम फ्री मिलत है। दुइ काम साथे हो जाए। Good morning. News कैसा आई बा हो? ब्रेकिंग न्यूज, अभी अभी पता चला है कि पाकिस्तान से आई हुई सीमा श्री रामलला के दर्शन करने अयोध्या नंगे पैर जा रही हैं। तो बहुत बड़ी खबर है, नंगे पैर पाकिस्तान से आई हुई सीमा रामलला के दर्शन करने अयोध्या जा रही हैं। और इसी आगे अरे बाप रे! चलते हैं, आगे कहानी हम आपको नंगे पैर आवत हैं? क्या क्या हो रहा है, तो अरे हमरे अयोध्या? अरे यार, लानत है यार, नंगे पैर आइ जाए तो। अरे नाई भौजी, हम आइत हन, जल्दी से आइत हन हम। यार भौजी, परेशान ना हो, तोहे नंगे पैर हम ना रहा दियब। हम भौजी, हम हमरे अयोध्या जिला में आवत हैं राम जी के दर्शन करे नंगे पैर। हे श्री राम। नैना भीगे भीगे जाएं, कैसे खुशी ये छुपाएं, राम आएंगे मेरी झोपड़ी के। हमार हे, हे, कहाँ भागा हो? रुको। कहाँ भागा हो? हे, कही थे रुक जाओ ना, संझा के बेलनन उठे, रुक जाओ, फिर नहीं सुनाई पड़त हुआ, रुक जाओ, कही थी हाँ एक बार मा। कहाँ भागा हो? अयोध्या जाइत हन। ते पन्निया मा का लिए हो? कुछु ना है पन्निया में, कुछु ना है। तू हमें बेवकूफ ना बनाओ, अच्छा? तोरे से 365 काम चलावा करी थे, साफ साफ बता दो का है। वो हमार कुछ पर्सनल सामान बा, जाइत हन अयोध्या हम। रुक, पहिले खोल के दिखाओ का है इमा। खोलो इका। का वाई नेउरिया आते हो? इधर लाओ देखी। कहाँ भागा हमार जुतिया लेके? हम पहिनित है। तू पहिनबो तो ले पहिनो। गाँव के बहिरे जाए के पहिनब। अबहीं का हो भा? शरम लागत गाँव में। सही सही बताए दो, नहीं तो अब्बे यही जुतिये लाए ना, तू हम मनई बनाए देबे। वो अयोध्या दर्शन करे आवत हईन सीमा नंगे पैर, यही तान लई जात रहन। हे भगवान, हमार तो नसीब फूट गबाए। शादी के पहले तू वही सीमा के पीछे बर्बाद रहे और शादी के बाद सीमा हाथी के पीछे तू बर्बाद हो। हमार तो किस्मत फूट गबाए तुमसे बियाह कइके। ले इका, पहिनाओ वही सीमा हाथी का जाए के। हम जाई थे अपने नैयरे, हमार किस्मत फूट गबाए, जिंदगी बर्बाद है हमार। आज हम रुक नहीं सकते। अरे, वही सीमा ना हुआ है। अरे, जौन पाकिस्तान से सीमा भौजी आए हैं, उनके ताले जात रहन, पैदल आए आवत हैं अयोध्या के दर्शन करे। हम कहन हम अयोध्या वासी, उनके मदद ना करे तो के करे? पाकिस्तान से आए, उनके के बा यहाँ? फर्जी शंका करे वाली बीमारी बा औरतन के। अरे सीमा भौजी आवत रहिन पाकिस्तान से, हम कहन जाई थोड़ा मदद कइ दिए, अयोध्या में रहित हन। अब कहाँ जात हैं? नैहरे जाई थे। नैहरे? हाँ, जाओ तो वही सीमा हाथी का जूती पहिनाओ जाए के, हम जाई थे नैहरे अपने। हमरे ई नहीं समझे में आवत, मेहररुअन के नैहरे जात कितना जल्दी कपड़ा कैसे पैक होइ जात। का वाई भुनभुनाता हो? अरे हम भुनभुनाइत कुछु नहीं ना महारानी, हम कहित हन जौन सीमा तू समझत है, उ सीमा ना हुए। हम कुछ नहीं जानी थे, हम जाई थे नैहरे और हमका लिए ना आए और ना फोन करे हमरे पास, समझो? हाँ तो ना जाबे, हमहू जान लिहूँ, हुई सर जाबू, ना आने होबे ना फोन करे बेठी। हाँ ना आए वाने। हाँ जाओ, तोरे रुआब बा तो हमरे रुआब बा, जाओ। अच्छा, तो चली जाए तो फोन करे के कहा थो कि चली आऊ, चली आऊ, और अब का फोन ना करबे? हाँ, ना करबे, जाओ। ठीक है, देखब। हाँ, देखियो। तो सुन लियो, जात तो हूँ, अगर असिल बाप के हुए हूँ, तो लौट के ना आए हूँ यहाँ। हाँ, ठीक है, और तुहूँ सुन लियो, अगर असिल बाप के तू होए हो, तो फोन ना करे हमरे पास, और ना हमें आने आए हो। हाँ, हाँ, जाओ भाई, खूबसूरत हन, नौजवान हन, तोरे से ना 365 ले हुए हम। हाँ, हाँ, ठीक है, 365 में काम चलाए, हम जाइत है। जाओ, जाओ, सिर्फ एकदम हमें खुश करे के बा बस। फोन तू का, फोन तो तोहर माछियो करे, चार दिन बीते दो, देखित है। धन्यवाद सीमा भौजी, तोरे वजह से मेहरारू से हमार पीछा छूट। बहुत बहुत धन्यवाद। अयोध्या आओ, हम अउबा जूती लेके तोरे ता। अम्मा हमसे अकतान रही, पूछत रही रोजे कि कब घरे जाबू। बाबू हमसे अकतान रहे, पूछत रहे कब घरे जाबू। और भौजी, भौजी तो हमें देखा ही नहीं चाहत रही। जैसे हमरे घरे दुआर नहीं ना, चलित हम सीधा अपने घर रुकब। अरे, अरे, अरे। कहि के आई रहन कि जब तक फोन न करबो और आने ना अउबो, तब तक हम ना अउबे। और अगर चली गए तो नारी समाज के बेइज्जती होइ जाए। का करी अब हम? हेलो। हेलो। हाँ साहब। हाँ। साहब, जौन मीरपुर के सुभाष हैं, हाँ। वे अपने मेहरारू के खून करके जमीन में गड्ढा खोद के गाड़ दिए हैं। खून करके? हाँ, और आओ उनका पकड़ लियो। अच्छा, अच्छा, हम पहुँच रहे हैं, पहुँच रहे हैं। हाँ, ठीक साहब। अरे हम कहन भैया ना, बहुत बड़ी खुशखबरी बा हो। मेहरारू हमार आज 8 दिन होइगा गई बा नैहरे, तब से हमार मौजे मौज बा भाई। ओफो, पता नहीं का भवा, वहीं पुलिस वाले नहीं आए। या, तब कही तहन ना कि आओ, ठंडी बा भैया, चल के कहूँ ठेका वेका बैठा। हाँ, अब आइ गए। हाँ तो आओ, चला जाए अयोध्या में, बहुत नवा नवा होटल खुला बा, बढ़िया बढ़िया ढाबा खुला बा, बढ़िया बैठा। रखो, बाद में करी। कहाँ ढाबा खुला बा नवा नवा? ओ, अयोध्या मा साहब, अयोध्या मा। नमस्ते साहब। खाना बढ़िया मिलत है? हाँ, हाँ। ए, पांडे जी, चलो खाए आई पहले। आओ। जा। अरे, अरे साहब, हियाँ कैश हैंडल करे आवा हो, कैश हैंडल करो। अच्छा, कैश है? और का? का दिक्कत है? नहीं, हमार केस किया साहब, हमार एकदम दूध तरीके एकदम साफ है एकदम। हाँ, साफ है, साफ है। हाँ। अरे साहब, कौनो मेहररुआ फोन केहे नहीं रही है। अच्छा। हाँ। तो हुआँ आ गए बा सुभाष के यहाँ? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। तो कहाँ लहास, कहाँ है? कौन लहास साहब? अरे लाओ लहास लाओ, भर दे लहास लाओ। ए, पंचनामा लिखो, लहास लाओ। जाओ मुन्ना ले आओ, जाओ। कौनो ताखप रखे हैं, कस लहास साहब? बहुत भोला बनता हो भैया तू। नहीं, नहीं साहब, देखो हमें जानकारी नहीं ना साहब, बताओ कस लहास वास के बात कर तुम। बैठो, बैठो, बैठो। हार्ट पेशेंट हन, कहूँ भुक्क से निकल गया। अरे मुन्ना, काहे परेशान हो? अपने मेहरारू खून के हो ना? नहीं। बस बात साफ है, वो लहास ले आओ। का करे परेशान हो तुम? जा मुन्ना, जा। नहीं, नहीं साहब, हम कुछ नहीं किए हन। ज्यादा से ज्यादा फांसी तो है। हाँ, केस सॉल्व है। जाओ लहास लाओ, फोटो खींच ली बस। आओ। अरे काहे नहीं विश्वास करता हो साहब? अरे? हम नहीं किए हन कुछ भाई। देखो, कानून की आंख पे पट्टी बंधी है, लेकिन अंधा नहीं है। ओके हाथ बहुत लंबा है कानून का। अरे हाँ साहब। तो पिक्चर वाला डायलॉग मार दिहो। हाँ साहब। ए, लाश कहाँ? सीधे सीधे बताई दो चुपचाप, हमरो सबके झंझट दूर हो, ठंडी में आवान। नहीं, नहीं साहब, आप सबका गलत इंटरटेनमेंट मिली बाटे। मेहरारू हम तो जे गाय तरीके मानी थे, संझा सवेरे एकदम खवाए पियाए के रेडी के रही थे साहब। केहू हमार जलनी आए, तुम्हें भड़काए दे बाए। भड़काए बे पांडे? हाँ। खून करे के बाद सब मुजरिम यही कहा थे साहब। हाँ, कहा सारे हरामी। झूठ बोलता है। हाँ, लेकिन हम सही बोलते हैं, लेकिन साहब। पांडे जी आओ। देखो पांडे जी, वैसे हमारा ट्रांसफार्मर होए वाला बा, है ना? अरे साहब, कौनो मेर से कबुलवाए लियो तो आपो के प्रपोजल एक्सेप्ट होइ जाए। अच्छा। हाँ। आओ फिर कबुलवा ली। चलो। ऐसा है ना पांडे, हाँ साहब। हमें लागत बा ट्रीटमेंट देक पड़े। लाओ, हाँ साहब, हमें बहुत कमी हुआ है, डॉक्टर बताए रहे। अच्छा, एक अपने हिसाब से पांडे ट्रीटमेंट दियो तो। आओ भैया, आओ दिखाई दो चूटा। वही देखो, वो बिल मा बाय, बड़ा बाय। बस साहब, ये दिए का सारे का। तो भूलबो ना। ससुर, ट्रीटमेंट चाहिए, इधर खड़ा हो। चलो। बहुत नौटंकियाबाज हो यार, इतना थोड़ा मार दिन पांडे, इतना चिल्लाता हो। मारी नहीं। मुन्ना सुनो, बताइए एक चीज। जैसे हमार ट्रांसफार्मर हुए वाला बा, ये हमार आखिरी केस है ये एरिया के, तो हम तो कहित है कबूल कर लियो मेहरारू मारे हन, है ना? और कोनो बढ़िया फांसी देवा देब तुमका हम। नहीं साहब, हम कुछ नहीं किहे, मेहरारू हमार नैहरे गए बा बस। खून के हो, फोन आवा रहा हमारे पास भाई, टाइम नहीं ना। नहीं साहब, नैहरे गए बा साहब, नैहरे गए बा। ना तो खड़ा रहो साहब, कुछ कहा था है। ले लो, साइन करो। नहीं, साइन वाइन ना कराओ साहब, तुम्हें विश्वास ना, फोन करके हम बात करा दी तोहार, इसके उस कराई नहीं, मेहरारू बात है, लेकिन करा दी साहब, मानो बात मानो। अगर नैहरे गए है तोहार मेहरारू, हाँ। तो बुलाओ फिर भाई, दूध के दूध, पानी के पानी हो जाए। नहीं गए बा, विद्या कसम गए बा साहब, तो सब नहीं विश्वास करता है, ऐसे कसम खाए कही थन गए बा एकदम। अरे। ओहो, अबहीं फोन नहीं आवा, कब तक हियाँ बैठी रही ठंडी मा, जाड़ लागत है। अरे साहब, एकरे बात पे बिल्कुल विश्वास ना किहो, बहुत नौटंकी है भाई। तू आखिर पीछे में बोला तो फर्जी, मार दे कंटा, गिर जाबो, जान लियो, साहब चूतिया है का? हम बात करता है ना, हम बात करता है। चूतिया है साहब का? नहीं, हम काहे कही अपने मुंह से साहब, हम कुछ नहीं ऐसा किया ना। कुछ ना किया, हम मान गए, हम मान गए, है ना? देखो मुन्ना, पहली बात तो हमरे भूख लागत बा, हमार हो गया बा खाए के टाइम, तो साइन कर दियो, बाकी ऊपर हम लिख लेबे। पहले साइन करो, बताइए। हाँ, करो मुन्ना। ये साहब, हम अपराधी नहीं है साहब। ओहो मुन्ना, फर्जी अपनो टाइम बेकार करत हो, हमरो भी टाइम बेकार करत हो। लियो, साइन करो, ऊपर अपने हिसाब से लिख लेबे। लियो। ओहो मुन्ना, अच्छे बच्चे जिद नहीं करते, अच्छे बच्चे साइन करते हैं। साहब, हम जात रहे अयोध्या दर्शन करे रामचंद्र जी के, तो भाई यहाँ बीच में पता नहीं कहाँ खैयत लगा दिया। अयोध्या ले चलो, ले चलो, चलो। हाँ, करो साइन। नहीं कहेन साहब, पैसा ले लो साहब। ओहो। के नहीं है, लेकिन लियो। अगर बच्चा देखो हमारे ट्रांसफार्मर ना होते तो हम कुछ सोच लेते हैं, लेकिन जहाँ जाओ अपन परफॉर्मेंस अच्छा करके जाए के चाहिए। पांडे लिखो, हम बोली था। हाँ, हलफनामा लिखो। मैं सुभाष अपने पूरे होशो हवास में यह स्वीकार करता हूँ कि मैंने अपनी धर्मपत्नी का धारदार हथियार से खून किया है और लाश को खेत में गाड़ दिया है। धारा 302 के तहत मैं फांसी स्वीकार करता हूँ। सरकार से मेरी दरख्वास्त है कि मुझे या मेरी बॉडी को अयोध्या में जलाया जाए। अरे नहीं साहब, ई सब काहे अपराध हमरे ऊपर लगावत हो? कब्बो नहीं किए हैं। देखो, तू अयोध्या जाए के रहा ना, अब देखो। अरे अयोध्या जा। मरे के बाद नहीं, जिंदा जिंदा जाए के रहा साहब हुआ। हथकड़ी लगाओ, ले चली भाई। अरे अपने परफॉर्मेंस चक्कर में काहे एक दूसरे के जीव ले लिया था साहब? हाय लागे तो है, बीच रास्ता में तो है, पेचिस पड़ गए। पांडे ले चलो, बहुत बात करता भाई यार, आओ। चलो। अरे साहब, हमार बात सुनो साहब, तू काहे नहीं हमार बात समझे? तो मेहरारू हमार नैहरे के बाद फोन करके बात करा दी, तो इन्हें विश्वास है तो। बात ना कराओ, अगर नैहरे के बाद बुलाओ। हाँ, हम बुलाई था हम। हाँ, बुलाओ। हाँ, बुलाओ, बुलाओ। अगर असिल बाप के हुए हूँ, तो लौट के ना आए हूँ यहाँ। हाँ, ठीक है, और तुहूँ सुन लेव, अगर असिल बाप के तू होए हो, तो फोन ना करेव हमरे पास, और ना हमें आने आए हो। बात नहीं करा सकी तो साहब, कुछ बात है। जब खून के है, तो कहाँ से बात कर रही हैं यार? नहीं साहब, और कुछ पर्सनलो बात हो, जनते मेरे करकसही हुआ थी ने। देखो मुन्ना, जब हमरे भूख लागत, तुम्हें गुस्सा लागत, है ना? हमारे खाए के टाइम होत बा, तू देर लगाए हो। साहेब, हमरे बहुत गुस्सैल है, वही जानत नहीं, और लेकिन ए तो मेहरारू को बुलाओ, या तो थाने चलो। मेहरारू नहीं बुला सके, कुछ बात है, तोहरो शादी ब्याह बात समझा करो, कुछ पर्सनल हुआ था। पांडे। हाँ। फिर एक ट्रीटमेंट दियो का। नहीं, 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 नहीं साहब। आ मुन्ना, आ, आ। हम बात कराई थे। ऐसे आ जा। बस करो साहब, बस करो साहब। पांडे जी। हाँ साहब। कौन मशीन फिट कर दियो ओकरे अंदर? अरे साहब, पुलिस का बदनाम करता है बस, और कुछ नहीं। ए! ए! नौटंकी करत बा। हाँ। मारे हो, एकदम चलनी बनाए दियो साहब। इतना डंडा मारे हो, जिंदगी हमारी झंड होई गई, मार नीक सूख कमात खात रहन, मेहरारू नैहरे चली गई, दोस्त के साथ अयोध्या घूमे जात रहन, बिचौपुर में तो सब ही पता नहीं कहाँ यमराज टपक पड़े सारे। हरामी कुकुर, दे दियो फांसी, आओ दे दियो, मर जाइयो। सारे मिल जाए तुम्हें सबका सुकून, तोहार वही जाए ट्रांसफार्मर सारे मोटू। पेट फूला बा, घूस खाए खाए सारे मर जाबू किराबू। ए, का नौटंकी लगाए हो, हैं? चलो फांसी दी। नहीं साहब, आप रुको, 2 मिनट का हमें टाइम दियो, मात्र हम अपने मेहरारू फोन कइके बुलाइत बाटन। हम जो नहीं चाहत रहन वही हुए। कसम धराई के रही, फोन ना कियो, हम मर्दानगी मा आइ गए। बुलाओ, बुलाओ, जल्दी बुलाओ। आएगा, आएगा। लेकिन एक्कन दाई में उठा लेवे तो बेइज्जती है। काट देती है। The number you have dialed is currently busy. Busy होइगा साहब, हमें लागत बर्तन वर्तन मांजत होइहैं, नहीं तो फिर से मिलाई था। फिर आवा, फिर काट देती है। The number you have dialed is currently busy. Please try again. Phone नहीं उठत बा इनका। अरे को बिजी है इनका हूँ, फिर से मिलाई थन। खूनी। फिर करत है। हेलो। हाँ, बोलो। अरे हम कहन चली आओ, हम बर्तन मांजब। फोन ना करबे ना तो का करे करे हो? सगरो गलती हम आपन मानित हन, चली आओ, हम कपड़ो छांटब। हम ना आओ। संझक तोहार गोड़ो दबाउब। हम तबो ना आओ। चाउमीन फुल्की के कसम बाजार से लाके खवाउब तोहे, चली आओ। चाहे जौन हो जाए, हम ना आओ। अरे ससुर, तू हो चूतिया, जेकरे यस मेहरारू हुए ना, उका शौक से फांसी लगा लिए के चाही। नहीं सब, अच्छा सुनो, अपने मोबाइल के पासवर्ड, एटीएम पिन सब तुम्हें बताइ देबे। अच्छा ठीक है, काल आई थे जब तू इतना बातचीत करत हो तो। नहीं, काल नहीं, काल तब तक तो हम पता नहीं दूसर जन्म ले लेबे, फांसी चढ़ाए दे सब, तू आ जाओ अब भाई। ठीक है, इतना कहा था तो आई थे। आओ, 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 आओ। आवत हैं साहब, तो विश्वास नहीं ना, 15-20 मिनट का टाइम दियो, आवत हैं। पांड़े, का लागत है, केहू आए? का पांड़े, का चूतिया ससुर, का जनी है? मेहरारू हमार हम जन तो ये जनी है। अब साहब 10 मिनट और रुक लियो, कैसे इतनी देर से रुका रहे हो, 10 मिनट और देख लियो। हाँ, हाँ, पांड़े, सही कहो। ए, हमरे कुछ खाए के व्यवस्था करो तब तक, जाओ। तब तक हम देख लेब। मेहरारू नहीं ना साहब, 3 दिन से सूखा भात में धरा रहा, खाई बाटन चली गई भाई, मेहरारू कुछ खाई नहीं हमारे घरे। अरे राम, पांड़े। हाँ साहब। भूख लागल है भाई। ये ढोका सल्फास रखा बा, अगर तू है तो राज ना हुआ तो हम लाई नहीं, कोनो बात नहीं। साहेब, तू का चूतिया समझत है, सल्फास खाबो मतलब? नहीं, नहीं, समझे, नहीं, नहीं, हम कहे के साहब चूतिया है ना। ए, पांड़े। हाँ साहब। इनका चूंटा दिखाओ। नहीं, नहीं, नहीं साहब, हम खाना बना के लेके आए थे, हम चूंटा ना देखो, हम लाई थे खाना बना के, आप बैठो। जाओ, लाओ। दरअसल भुखा के 1.5 घंटा के कुछ खान नहीं। पांड़े, बहुत झुके के पड़त बा हो। हाँ साहब। तहरी बनाए है लौंडा। का बे? इतना बढ़िया खाना बना लियो, तब वो तोहार मेहरारू छोड़ के भाग गए तू का? चलिए, होइगा हमार काम। 1 घंटा होइगा भाई, आई नहीं, पता नहीं। या, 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 साहब, या, या, आ गई, आ गई। साहब का केहू गलत इन्फॉर्मेशन दे दे रहे, कौनो हाथी फोन करके बताए दे रही इनका कि हम अपने मेहरारू को मार डारे हन। आप तो हमें कौनो सजा ना होए ना। अबे, अतनी छोट तोहार मेहरारू है। साहब, समस्या जितनी छोट होए, उतने ठीक बा। हम तोहार समस्या लागित है, तो काहे फोन करके चिरौरी करके बुलाए हो? हुआँ अम्मा हमार रोकत रही, भौजी हमार रोवे लगी रही कि ना जाओ बच्ची। काहे फोन करे रहे हो हमरे पास? चली जाई थी, हम तोहार समस्या हन ना, चली जाई थी है हम। मजाक करते रहन, मजाक। हमार समस्या कट गए, बहुत बड़ी समस्या साहब लेके आवा रहे हमरे लगे। जाओ, जाओ, अंदर जाओ। तुहू सब भाई यार, तुम खैया से लगाए देते हो। पांडे। हाँ साहब। हमें लागत बा कि मेहररुआ यही आए। हाँ, पक्का यही है। और केहू अपने मनसुदे को इतना हड़का नहीं सकत। खाओ, खाओ, बाद में बात कीजिए। बड़े मजा आ गया खाए मा। और क्या साल होइ गवा, अब चाहे जहाँ हमार ट्रांसफार्मर हुए, आओ। लेकिन साहेब। हाँ? वोके फोटोइयो नहीं देखे हो, कैसे यकीन कइ लियो वही आय मेहररुआ? बात तो सही कहा थो पांड़े, बिना सबूत के कानून नहीं मानत भाई। आओ चली, आओ।